बतावा, ये एक ड्रम मिल गया है। ला। लाओ जल्दी भरी। हम तो कपड़े कपड़ा है सब। ससुर के नाती गांव देश के मनई बड़ा होशियार होत हैं, ऊपर कपड़ा रखत हैं, नीचे माल। हैं? नीचे माल? हाँ। काहे मारता है यार? ससुर के नाती पेटिया में रखी है, पेटिया के निचवा ना है। अबे का खात है? जामुन। जामुन खाबे ससुर के नाती, कुछ गांव देश के खोज खबर रहत कि ना तोरे लगे? का भवा? कहत ही, प्रधान जौन आते निमरुक कॉलोनी दइ देहेन, उनके पक्का घर बन गया बा। हाँ। महंगुक कॉलोनी दइ देहेन, उनके पक्का घर बन गया बा। इन्हन दोनों जान ला भाई अमीर बन गए। हाँ। यार, अपने दू जने घरे वाले कैसे अमीर बनी हैं? ये काम न करा जाए। हाँ। अपने से घरा वाला के नौना जौन गरीब है ना, हाँ। ओका हटाए के अमीर धइ दीन जाए। अरे ना, हमेशा जौन आटा पागल घंटी वाली बात करबे तू। कहत ही ससुर के नाती कुछ करा धरा जाए कि नाहीं? का से तहिन में अमीर बन जाए, जावा जाए। तो एक काम ना करा जाए। हाँ। बीड़ी पिया जाए। अरे ससुर के नाती, हमार कहे के मतलब बीड़ी गांजा पिए से अमीर बन जाबू तू कि जौन दू चार पैसा रखा है उहे बिलवाई देबू ले जाए के? अरे तो यार, तू यार हड़कावे लागत है। अब जौन दिमाग का है हमरे उहे तो करबै यार। अरे तू उहे तो करबा यार, ई का लीन है बे एमे? हियाँ लाओ हमका दे। अरे यार, आम आटा पाए हो हमके के में पदई के मा। ला देखी वैसे गिरा, हम देखी कैसे होत है। अरे तो गिरा आम का, हम खा जाते ही यार, देखबे अरे का? देखउबे यार, फालतू वाला बात करत है, तू तो घूम घूम खाते रहत है। हमारे आम धर दे, हमारे आम जुगाड़ दे, काहे जुगाड़ है? आम खोल। अरे पागल सागल सारे नहीं के दूसर गिरे तो का लाइक खाए ले, है? दूसर ना, हमका ये आम चाहिए, हमारा पूरा समूह समुद्र बस, ना हम अपने घरे बता दे। अबे ससुर के नाती तोके कहाँ से पूरा आम दी? आधा तो हमरे पेटवा में चला गया। हाँ, तो पेट फाड़ के दे, समझता है कि ना, हम लेब इहै आम। पागल हा का बे? साले नहीं के तोरे आधा आम तो यहाँ पे पेट फाड़ी हम। अरे हम कहते दूसर आम ले लिया यार, गिरे भाई। नहीं, हमका ये आम चाहिए बस। अरे हे, अरे सारे पगला रुक बताई। हमारा आम दे पूरा। हाँ, हाँ, दे तैला। सारे नहीं के आमे भी ना खेल रोटे लागी है ना ले। हम एका ना लेबे, हमार समूह समूह चाही, जैसे रहन वैसन चाही। अरे भाई, तो जो ना ते का बताई हम, कौनो अगले पगले काम खाए ले, घरे वाले हमरे चार बात बोलिहे जान जाइए। हम कहा तई बे? का? ले ये खाए ले, फिर जो ना तोके दूसर लाई दे। हाँ, हम पागल ना ही जोन जुठारा आम खाबे। हाँ, ससुर के नाती, एथा बिना देखत क्या झूठ मीठ। अरे हम कहा तही, चला ऐसा कोनो काम करा जाए कि तोका ना आमे ढेर लग जाए। ढेर लग जाए? हाँ। कौन काम करा जाए? हम कहा तही, चला दोनों जने चोरी करा जाए। आमे का? आमे के ना है ससुर के नाती। तो? दूसरे घरे में। वैसे हम तू अमीरो बन जाए। ठीक है, चला। एक काम कर बे कल्लूगा, पेटी मिल गया है, हथौड़ी ला। कहो कल्लू। का? ई का लाया? कुल्हरी। सारे नहीं के कुल्हरी कौने काम में आए? साले ताला तोड़े में ना हथौड़ी काम आवत है। हथौड़ी? हाँ। तो एक काम करा जाए। हाँ। तलवा तोड़ा ना जाए, तलवा काट दीन जाए। तब ससुर के नाती एकदम रहबे पगले पगले तू। अब बतावा नहीं। धत सारे नहीं के तोरे साथे रहब ना तो हमहू कतो पेलाई जा। एक काम न करा जाए। हाँ। हाँ, हाँ। ये उठा ले चला जाए। उठाए बाटू सारे, 5 किलो के जौन आटा, गेहूं आटा के बोरी उठबे नहीं करत, चली यहाँ पूरी ड्रम उठावे। तो कैसे चले फिर? ये काम कर। का? जा कट्टा लेके आओ। हाँ, अच्छा, ठीक है, बत्ती जलाई जाई। ससुर के नाती, दिन है रात ना है, जौन तोहार बत्ती उठा लाया साले। अरे तो हम कहे मान ले कतहूँ यार बदरी सदरी करे रहे होई कि अन्हियार होई कि तो आवा कैसे जाए? अरे सारे ना। अच्छा रुका रहा, हम कट्टा लेके आवत है। हाँ, लेके आ, लेके आ, तो एक तब तक तलवा तोड़े जुगाड़ करा यार। हाँ, तू जा लेके आवा, एक एक काम कर ले जल्दी, नहीं जानती है भाई, पकड़ी पुकड़ी जाबो तो हो ही जाए सब। ठीक है। ऐसा रहे पगले पगले एकदम। आह, आनंद ही आनंद। बतावा, ये एक ड्रम मिल गया है। ला। लाओ जल्दी भरी। अरे ससुर के नाती। का? तोसे कौन कट्टा मंगा रहे, तू कौन लेके आया? अरे तो बड़काई तो लेके गा है, जो ना छोटकाई रहबे भाई। अरे ससुर के नाती, हम कहत ही ना, गेहुआ भरे बिना बोरी मंगाए रहे यार। अरे तो यार, ये सब बताओ करा यार, तू चोन्हे का बताई हम, अब हमका का पता, हम कट्टा लेके चला आए यार, चला लेहरा करके वह मार दीजिए गोली। एक काम करा, तू जा धाई के आवा, एक गेहूं बोरी लेके आवा। अच्छा ठीक है। ससुर के नाती पागल खान। जल्दी लेके आवे, भले ही भाई मिला है, दो तीन बोरी साट दे तो मजा आ जाए। अरे, ई का बा? गेहूं बोरी। अरे ससुर के नाती, खाली बोरी मंगा रहे, तू भरी भरान लेके आए है, जौन ई चोरावा जाए, वो केहमा लेके चला जाए। अरे तो यार, पहले बताओ, चाहे चोन्हार, पहले बताए नहीं यार, खाली बोरी लेके आया यार, तू कहे गेहूं बोरी लेके आवा। अरे तो ढेर दिमाग ना खराब करा, बता देते हैं माँ ससुर के नाती। अरे धीरे बोला, धीरे बोला, ये काम न करा जाए। हाँ। जेबो में भर के ले चला जाए। जेबो में कितना है रे? सारे पौगो पसार तो ना है, बतावत यार। अरे तो यार, एक आध किलो तो आई जी, 25-30 रुपया मिल जाए यार, बीड़ी और गुटखा उटखा काम हो जाए आपस से, फिर भियान हो जाए, चोरी करा जाए। चुप! सारे नहीं क्या, हमेशा वे ध्यान बीड़ी, गुटखा, सिगरेटे पर रहे। ससुर के नाती हाथ मारा जात तो लंबा मारा जात है। चोर काट का तो। कहा सही। या, एका लाई लीन जाए, चला जाए, जो ना आटे ना, बियाहे का ऑर्डर करा जाए। हम कहा तो सारे नहीं कि एका धई दे, जौन काम का चीज है, ओका लई चला जाए, एका धर। अरे, काम के है यार, हमरे, हम बजाओ ना रोज, वैसे रोज बजाए थे मुँहे से, फिर ऐसी बजाओ। एक काम करे, तू एका धरत बताई। ससुर के नाती। कहो चोन्नर भाई, हाँ। ये घर में क्यों पुलिस में है का? है? पता ना है बे। हम तो कपड़ा ही कपड़ा है सब। ससुर के नाती गांव देश के मनई बड़ा होशियार होत हैं। ऊपर कपड़ा रखत हैं, नीचे माल। हैं? नीचे माल? हाँ। काहे मारता है यार? ससुर के नाती पेटिया में रखी है, पेटिया के निचवा ना है। अरे तो जा यार। यार, सारे पगलवा दे, पागल घंटी सारे। तो ये सब बताओ ना, ये करे नीचे, हम तो यार हेमा, हम सोचे गड्डी गड्डी होए, ले ली, चली फिर। अब यार इतना कपड़ा कहाँ निकाल कर? गड्डी ना है, हाँ। जौन हमार तोहार सहूर है ना, तू सारे नहीं के जौन अटहिया चड्ढी न पउबे को। कहो हे, क्यों बोला इसका? हैं? तू सुना? हमका ना सुना। हाँ। अरे यार, तू बलकिया में चला जाता है, कमवा हो जाए, हमार नाम बताए दे तू बस, बताए दे प्रधान भेजे हैं। चला ठीक है, रखा। हम कहते हैं, काहे गोदमिया खोल के चला आया? गोदाम? हाँ। हम गोदाम में गए ना रहे, का करे हुआ? खोल के चला, बतावत गया। गोदाम के ताला खुला बाटा है। अरे, हुआ हम गए ना रहे, बतावत गया तू। ओमन के सारा सामान आहर बाहर भा बाटा है। आहर बाहर भा? हाँ। अरे, तो के जान हवा चला, एसी होई गयो है, नहीं तो कुत्ता उत्ता हिला रहा होए। का दिमाग खराब बाटे का? हमका लागत बा ओमन चोरी भा बा। चोरी होई गया है हुआ? हाँ, गेहूं बोरी एक एक्स्ट्रा ओमन रखी बा। एकदम पागल ही है का तू? अगर बताओ, घरे में चोरी हो जाए, बोरी एक्स्ट्रा रहे? बात तो सही कहत बाटे। मगर ओकर पता लगाओ कैसे ओमन के सामान आहाड़ बाढ़ भा बाटे। अरे होई के होए, कुछ गत नहीं बा? नहीं, कुछ गत तो ना बा ओमन से। तो अब आज एक बोरी एक्स्ट्रा है। हाँ। तो ठीक तो है। तो एमे पता करी का हम? तलवा के खोले बा, एकर तो पता करबे। होई ये के खोले होए ताला का। चला ठीक बा, जा। प्रधान जी नमस्ते। नमस्ते नमस्ते। और भगत, का हाल है? हमार हाल ठीक है प्रधान जी, लेकिन आपका हाल गड़बड़ होए वाली है। का है यार, हमार हाल काहे गड़बड़ होए वाला है? ना सुना कुछ का? नाही तो बतावा। अरे अपने मौजवा में अबकी तीन तीन नया कैंडिडेट खड़ा होत हैं। को भगत, तीन तीन जने खड़ा होत हैं? और का? तब तो यार हम केका केका पिछारा यार, ई तो बहुत लफड़ा वाला काम होई है। लफड़ा तो है प्रधान जी, लेकिन कहा तोका दिमाग दी हम। का, बतावा यार ना। पैसा बंटवावे के पड़े खूब। पैसा? और का, और दारू बंटवावे के पड़े, और कटान छटान ई सब करवावा जगह जगह। और उन्हन हमसे ज्यादा खर्चा करता है का? अरे अब नया हन, करिए था ये कुछ ना कुछ, तो उनसे तू ज्यादा करा, तू तो पुरान प्रधान है, पैसो तो रखे न होबे। चला, उ तो खर्चा हम जौन लागे तहाँ करब, आ तू देखत रहा, सब तनी देखे रहा है। अरे देखत तो है प्रधान जी, तबे तोका बताए। हम तो कही सबसे पहले ई पता करा, वो केकरे कहे में खड़ा होत हैं तीनों जने। अरे बस रहुआ मेघक खान केउ कहिस होए तो बुलबुलाई गए होंगे। अरे पता करब, बताई उनका ना, मनई सेट के मारब, गोड़वा हथवा तोड़वाई देब। अरे प्रधान जी, गोड़वा हथवा जिन तोड़वाओ, ओमा अगर जानत हो बहुत लाग जाए पैसा अगर फंस जाएगा तो। अरे यार, जौन आदमी मुँह खोलबे न करी, वो पकड़े न जइहें यार। चला ठीक है, हम पता करके बताओ फिर प्रधान जी, आए? चला ठीक है, बाकी सब देखे रहा, बताया साथे रहिए, जौन हो खर्चा बर्चा जहाँ लागे पर यार दोस्त इकट्ठा करे रहा तू। इकट्ठा हो जे, आज शाम को हम तो कहते पार्टी कर दे, 10-15 लौंडा पूरा। पैसा कितना देगा तू, ओका बतावा यार, इजी बतावा, पार्टी दे, कितना लागे पैसा? मान ला 15 जने, 15,000 लाग। 15 जने में 15,000? हाँ प्रधान जी। जय राम प्रधान जी। जय राम, का हो? एक बात सुने प्रधान जी। का? बबलू जो ना, हाँ। खेत बेच के प्रधानी लड़ता। खेत बेच प्रधानी लड़ता हो? हाँ। उनका खेतवो जो है, प्रधानियो जो है, जा बताए दे है। चला ठीक है, हम बता देते हैं उनसे। हाँ। ए, सजवक रहे हो, आ जाए, पार्टी है। हाँ, हाँ। कहाँ है पटिया हो? अरे हमसे मिल रहा बस, प्रधान जी रहे। पैसा दे दे सबके, पार्टी के लिए, देखे अबकी रहा जिताया महीन के। अरे प्रधान जी, हमारा वोटवा तुहिन, तोहरे न के देब। ठीक है, ठीक है। चला ठीक है प्रधान। पार्टी मिलब भाई। ठीक है, ठीक है। चला पैसो दे देबा। ठीक है प्रधान। अब ना ले हैं। चला भाई, मिलते हैं 1 घंटा बाद। ठीक है। कहो तो ना, हाँ। काम होई जे, ठीक ना है? अरे यार, और का काम होई जाए, बता, बता। वहाँ फर्श ढाले क्या है? हाँ, और एक चीज। हाँ। हम तो कहते यार, ईंटवो उठा ले चला जाते यार, नहीं प्रधान खान बाउंड्री मरवा देंगे यार। तुम पागल हा का सारे नहीं के? हाँ। हम तो कहते नहीं हो ना, प्रधान के घर उठा ले चला। लेकिन ओकरे परे तो यार फिर ढेर मशक्कत करे के पड़े। मशक्कत ना, जौन करता है उहे करा यार। अच्छा, गिट्टी भरी। पागल सारी। यार पागल काहे का था यार, हम पागल थोड़ी है। नहीं, नहीं, काम कर। हाँ। कहो, ए, गिट्टिया काहे भर लेता है यार तू सब? अरे प्रधान जी, असल में हमारे चौकी टूट गया है ना, वो बनवावे क्या है? अरे दे, तहे चौकी टूटा था, आपन गिट्टी मंगवा के यार बनवावे, तू हमार गिट्टी भर लेता है। अरे प्रधान जी, अब अगर मंगवाओ तो फिर आपका प्रधानी फिर कौन ऐसा काम के आए? अरे तो यार, ये तोहरे बरे थोड़ी आया है। तो तब प्रधान जी? अरे तो हम अपने बरे मंगाई यार, काम है। ए यार, प्रधान यार, वह बात करा था। का बात करता ही, हैं? अरे हम कहत ही, अगर हमसे गिट्टी अंतस मंगवाओ तो आपको प्रधानी कौने काम के आए? और फिर प्रधानी अच्छा चला ठीक है, भर ले। हाँ, भर लेता है, भर लेता। और जरूरत हो, जैसे लेंटर लगा हो, जेसीबी बोला, भर ले, एक टाली पे ले जाए। चला ठीक है प्रधान जी, कोनो बात ना ना। ये काम करा चोन्हर, हाँ। जा जेसीबी बुक करे आवे, एक टाली। अरे ओकर बाद पहले, पहले ये चौकी बनवावा यार, तू तो। अरे तब सोचत है, ई लागे ही तो लादे जाबे, हमसे लैट्रिंग वैट्रिंग बनवा लेबे, वो लेंटर लदा लेबे। हाँ, सही कहा था। कोई टोले ये बे? अरे देवलिए के थस खड़ी करा बगल लेंटर लदाउ तो। यार अब क्या चौकिन टूट है। ए, प्रधान जी, फिर लैट्रिनो बनवाओ कहत तो वही, अब देखा बारिश हो। ये देख काम करा। हाँ। छोड़ा ई सब, बोरी कुरोद बताई। हम बताई? हाँ। प्रधानी अबकी जिताओ तो है कॉलोनी दे देब, लैट्रिनो बनवाई देब, सब होई, ये सब छोड़ हटाओ जा। ई काम ना हो, हमसे गिट्टी लइ जा बाबा, ए काम आज चौकी टूट गया, हमार लड़कन को गोड़ फंस जात है। और ये सुनत सुनत प्रधान 5 साल होइ गवा। हाँ, ये कहा थे ना, वोट लाई लेथन, फिर देते न ओते ना। बताओ, निमरुक दे दा कॉलोनी, और ओकरे बाद महंगो कबे? अरे यार, तहां से जब नमवा कट गया भाई, हमार कौन गलती, हम तो देन रहे सब यार। देख लियो, आपस एक नामे काट देथे। सुनबे यार, हम देन रहे। हाँ। बिचुआ में खोदे वाले बैठे रहत हैं। केथस खोदे न? खोदे के मतलब यार, उनके सब बना ठना ये सब बता दी यहाँ हमारा। जैसे ता दुश्मनी रहत होए। कहो। हाँ। आपन से का बना, दू ठी मड़हिन तो है यार। मड़ही यार है, जानते हैं महू। हाँ। दुश्मन तो वहाँ है। अरे साले गिट्टी न लाई चलब, दुश्मन के पहले निपटाओ साला, पहले अपने पड़ोसिन के मारब। अरे यार, पहले तू लाई जे। ए यार, एकदम पगला है इन्हन का। चला गिट्टी बची हमार।